खदेरा हो, दबा। ए! भैया, ए भैया, भैया रे। हाँ, का बा? ई सोनवा कच्चा उतर गवा जौन लाए रहा। कहाँ कच्चा, पक्का उतर गया का? पानी उतर गया का? पानी उतर गा। 10,000 में और का लेबे रहा? ई 50 रुपया के ना देखात बा। 50 रुपया के ना देखात बा, जब तोहे दे रहे तब तो सोना रहा। अब पानी उतर गया। पानी उतर गया का, कि जान दूसर लावा हुआ दिया तुआ? नहीं, नहीं, दूसर ना है। दूसर ना है? वही है। एक तो यार, जौने टाइम में आवत है, सोते रही थी और सोवत के जगह जेत गए तो जान लिया दिमाग खराब हो जात। पसीना छूट गया तोरे। पसीना का गुस्सा लाग गया, आवे दिया। अच्छा, आज कौन दिन आए? शनिचर आए। आज शनिचर आए, आज मिल जाइए तो जान लिया उनका। भैया, सोना वाला आए तो और ये गाँव में जात बा। हाँ। सोनारा जौन वजना ही दे रहा का? हाँ। चला देखाओ, आज सारे गोड़ हाथ तोड़ दिन जाए। चला। चला, होने भाग जाए। हाँ, चला जल्दी, चली। भैया, सोना ले लिया हो, 10,000 रुपया तोला है भैया, सस्ता ही गया है भैया, सोना ले लिया हो। भैया, का रेट देहा भैया, कैसे देहा? 10,000 रुपया तोला है भैया। आओ, बैठा भैया, बैठा भैया। अच्छा ठीक है, हम बैठत हई, आपो बैठे। हाँ भैया, कुर्सिया हरिया बाय। और भैया, कहाँ से आवत है? बीकापुर से? बीकापुर से ना आवत है भैया, हम साहेबगंज से आवत है। अच्छा, अच्छा। हाँ, 10,000 रुपया तोला, ऐसे ही सस्ता ना है। ऐसे इतना सस्ता देता है भैया? सस्ता भैया दियत है एकरे मारा कि जैसे सरकार दूसरे क होइ गया है। अच्छा, अच्छा। अब यही की वजह से सस्ता होइ गया है सोना। अच्छा, हमरे बीकापुर में बहुत महंग दियत है भैया। कै हजार रुपया तोला हुआँ दियत है? 90 भैया, 90,000 रुपया तोला भैया दियत है। काहे अखिलेश वाले राज में आ गया तू? नहीं, बाटेन तो यही में बीजेपी में। अच्छा, अखिलेश वाले राज में हम है, यही सस्ता भा है सोना। अच्छा, अच्छा, ई बात ही है। हाँ। ठीक है भैया, लगा लिया हिसाब किताब से। तोहार बात यह 10,000 रुपया तोला लागे, 1 रुपया कम न होए भैया। अच्छा भैया। काहे से यस मौका कबो तुहें लागबो न करे। सोनवा भैया दिखाओ। सोनवा दिखाई भैया। हाँ, ओरिजिनल चीज देहा, नकली चीज न देहा कि खराब होइ या करिया जेका होइ जेका या। दइके गवा है, आज तक हमार नाव है। अच्छा भैया। ई जितना हमार ई गाँव है, हाँ, मौजा जितना हमार बा। हाँ, हाँ भैया। जेकरे जेकरे खिया दइके आवा है आज तक। हाँ, हाँ। कतना मनई खिया हमार पैसा तो उधार परा है भाई, मांगे ना गए हम। हाँ भैया, हाँ, हाँ। लेकिन जब धान और गेहूं काटत थे, तो हमरे घरे पैसा पहुँचाए के आवत है सब। बिल्कुल सही, माल सही दा, अच्छा दा, करिया न हुए, नहीं तो पैरे पर खराब होइ जाए, करिया निकल जाए। नहीं, वो गड़बड़ी ना रहे पैसा का वहन तुहें। जौन माल देब हम, कि अपने बीकापुर में न पउबा तू। भैया लिया, 1 तोला है हमहन। अच्छा भैया, 1 तोला है ना, पूरा है ना? हाँ, हमहन एक पैसा कम न पउबा। हाँ, नहीं तो कंप्यूटर वाला कांटा चलता है। देखा, हमहन हमार सबके 2 नंबर वाला काम ना रहत। और पहलवा उ चलत रहा तराजू वाला, तो एमा समझ में आवत रहा। अब कंप्यूटर वाले में कम समझ में आवत है। जब से उ तो बात तोहार सही बाटे, कंप्यूटर वाले में बाटे सिस्टम। अच्छा भैया, अच्छा। लेकिन सबही सिस्टम सबही के लगे ना है ना वो। हाँ भैया। जानता है? अब ओका थैली में ऐसे बटुअर के धइ लिया थे, अब कांटा तराजू वाला रहा तो एमा समझ में आवत रहा। अब एमा का नट बोल्ट ढीला कइ दिए, का पता कौनो। नाहीं, तरजुए वाले में 2 नंबर वाला काम रहा है, तू जान ना पाया। अच्छा। नीचे चुम्बक लगा देत रहे। ओ भैया, तबै तो सोनारे आगे न बढ़ि गए। तबै तो आज करोड़पति बना है सब। भैया, सही कहा था, यही से। आज हम करोड़पति होई तो तोहरे गाँव में आई बेचे? ना भैया, सही कहा था, बहुत जौन है, लेकिन तोहार सबका प्यार मोहब्बत है, हर चीज है, तबै तोहरे गाँव हम आई कौनो बात नहीं, सामान सही देबे, दोबारा फिर लेबे। भैया, पैसवा दिया। पैसवा लिया भैया, लिया। कितना भाई? आई 10,000। अच्छा, 10,000 बा, कम ना है ना? नाही, कम ना है ना, जैसे तोहे विश्वास कइके तू दइ द्या, वैसे विश्वास कइके तू दइ लिया का। देख ली नकली वकली भैया, नहीं पता लागे। नोट सब सही है। नहीं, नोट तो एकदम सही है, बैंक में से निकलवा अगला है। हाँ भैया, हाँ भैया। सोना तो तुहैं दइ देहन हम। हाँ भैया। लेकिन अपने घरहू वाले के मनई न बताया। हाँ। एका अपने हिसाब से रखे रहा। अच्छा, अच्छा। कबहू तुहैं जरूरत लागे तो दुकान पर लइ जाके बेच लेहा। ठीक भैया, ठीक। ठीक है, हम चलते हैं भैया। ठीक भैया। फिर मिला जाए। ठीक है। ठीक है। चली भैया, सब घरे वाले बड़ा परेशान कर दे हैं, कहूँ तो खिलावे है। का गुल्लर? हाँ भैया। सोना रख देख्या? नहीं, देखेन तो ना भैया। पूरा 10,000 रुपया तू वाला सोना दे के गवा। हाँ, देहे तो रहा, हमहू देहे बा भैया। और सोनवा जौन बा नकली निकल। ओहो, देहे तो हमहू के बा भाई। तो तू देखे ना भाई का? देखे ना, वो ऐसे ले जाके रख देहे बस। ओका ले जा गाड़ दा का? हाँ। ओका जा खोद के निकाल लाओ। हाँ, निकालब अब्बे। अब यार, रात सुनते ही शनिचर आ, गौना में आवा भाई। आवा भाई? हाँ। सब नकली रहे बा, जितना रहे बा, सब सामान। चला पकड़ के मारा जाए। आवा है ना, गौवा में। हाँ, चला हाँ, देखी। यही चला लौंडवा देखी तो। देखी सी। यार, हाँ? वरिया का है, यही वरिया का। इधर गवा है? हाँ, हाँ, हाँ। देखे है? हाँ। यही मार चला फिर। के लिए था, निकाल दे हमारे। चला। वो तो हम तो मारब जरूर है। ये नकली देह बा, एकर जौन है आज। यही मार डारा। मार डारे का सारे का है। हाँ भैया, कहाँ ई सब ले दौरा? का कुछ भाव का जनता ना, सोनारवा जौन बाटे सोनार। अच्छा। नकली सोना दई के गवा बा, आज मार डारब सारे। अरे तुरंत मारा भैया, हमहू के दई के गवा, कहीं केहू देखाया ना, तबे तो यार। लाओ झाड़ू लाओ, डंडा लाओ। ये रहो का, कौन आ गया? सोना लाई लिया हो भैया। हाँ सोनार, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। और सोनार भैया बढ़िया है? हाँ, ठीक है, का हाल है? सब बढ़िया है सोनार। सोना लेबा? हाँ सोनार, सोनवा लेबे रहन। 10,000 रुपया तोला बा। अरे सोनार, चाहे 10 होए, चाहे 20 होए, लेक बा तो लेक बा। लेबा? हमरे मलकिनो कहा दिन सोनवा लिए का बहुत जवन है। अच्छा, अच्छा, हाँ। सोनवा के जरूरत तो सबका लागत है भाई। कह डर रहा था कि सोनवा जवन है थोड़ा डुप्लीकेट में आवे लाग। देखा, मोदी के राज में डुप्लीकेट आवत है, लेकिन अखिलेश के राज में डुप्लीकेट ना आवत बा। सोनवा ठीक ठाक रहे। सोनवा, सोनवा तुम्हारे दिया एक नंबर का यार। तो सोनवा दिखाई दिया जाए सोनार हमें। अच्छा ठीक है, सोनवा हम दिखाई देत हई। हाँ, दिखाई दिया जाए कैसे बाटे। हम तनी देख लिए, उनका जवन है मलकिन निकाल के दिखाई, वैसे देख लिए बा। वैसे देख लिए। हाँ, देख लिया। सोनार, सोनवा तो चमकत है, एकदम अच्छा लागत है। देखा, हमार मलकिनिया खुश हो जाई भाई सोनार। दे दिया सोनार हमें सोनवा। पैसवा ले आया? पैसवा बा सोनार, हम फोन पे कइ दी, पैसवा नगद ना, लेकिन फोन पे हम बोली। फोन पे हम चलौबे नहीं करी। ना चलौते? नहीं। चला ठीक है सोनार, कहियो आया दे दिया सोनवा हमें। चला ठीक है। चला ठीक है। कुछ बयाना वाना हो दे दिया हमें। बयाना का सोनार, जनता ऑनलाइन सब सेवा चलत बा, मोबाइल में सब पैसा धरे चाहे फोन पे से। लेकिन हम ऑनलाइन वाले में ना रही। अच्छा, नगद में रहा क्या? हम ऑफलाइन वाले में रही। एक काम करा सोनार, थोड़ा उधारे दे देते, जवन है बाद में अपन समझ लिया जाए। देखा, उधार वाला काम ना है ना, चाहे बिका और चाहे हमार ना बिका। अरे सोनार, ऐसा ना करा, जनते हैं यार। हम चलता है दूसर गाँव देखा, ठीक है? सोनार, जवन है कलिया, लेकिन चला आया। ठीक है। ठीक है, नमस्ते सोनार। तोहरे सब कल मनई मिला करा। चला, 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 ठीक है सोनार। ठीक है, हम जाते हैं। चला खदेर के मारी। ऐसा जगह ही मारा। और का? कि डॉक्टर जौन बस टाका लगा। अरे नहीं जा, कहाँ गवा? सोनारा देखे, सोनारा। का भा भैया? सोनारा जौन आया हुआ, कौन एरिया गवा? अरे भैया, तकलीफ का बा, बतौबा कुछ? सोनारा यार, कता नकली दई के गवा है। अरे भैया, हमहू भाई सोनवा लेबे हैं उनसे। कहत रहन भैया, सोनवा जो है दे दिया, अब पैसा के जुगाड़ ना रहा भैया, ऑनलाइन रहा, कहत बा हम देबे करबे। पहले चला बताओ किधर गवा? अरे भैया, ऐसने जात बा भाई, ऐसे लंगड़ाते बा, जात बा। यही गवा है? यही पहुंचा बा, यही पहुंचा बा। चला देखी तो। का भाई, पहुंचा भैया। कहाँ गवा यार? पकड़ा सारे का। दौरा है वो बहुत मनई यार। फिर सोनवा लेबे हैं का सब? हमें लागत है जान गवा है का सब, लाठी वाठी लेके आवत है हो, डुप्लीकेट बेचत हैं हम। बहुत मिला बाटे यार, लागत है मारिन डरी है का आज। चला भैया, हम भागत है, जो हो देखा जाए हो। अरे भैया ना हो, दबा। ए! यार, सारे हो खेदे हैं, यही कहूँ हम सरपत में लुकाई जाई यार। ए, पकड़ा यार। अभी मिला बाटे यार, लागत है मार डरी है। कहाँ गवा हो? हे भाई, भाई सब वही लखता, हम भाग जाई हो। ए भाई, भाई, हे भैया, भाग गई हो। पकड़ा हो। का भैया, नकली सोना, हाँ, नकली सोना। सोना दे जा भैया, सब पूरा गांव में लाठी लेके खेदे हैं तुहैं। सही कहा था भैया, लेकिन भैया हम नकली सोना ना लाए रहे हैं, हमें लागत है हुआं के सेठ सब हमें नकली दे देहे बाटे। सब एहमा तहार गलती ना है ना, सेठ की गलती है। तू सोने के बारे में ना पहचान पाया कि नकली आए कि असली आए। तू निकर पड़े अब बोल बेचे का। अब पैसा जेके जेके ले आओ, ओके ईमानदारी से दे दिया। अच्छा भैया, लेकिन मारा ना भैया। नहीं, मारब ना। हम सबका जौन होए, सबका कर्जा निपटा दिए। तोरे ही हम काम कर दिए भैया। नहीं, काम वाम न करे। तुहैं सोना के बारे में ना पता रहा कि नकली आ कि असली, तू मस पाया, बस बेचे बहिरियाइ गया। ई तोरे चेहरवा 12 कैसे बजतिया हो, मार पसीना पसीना भीज गया। काव करी भैया, तोहरे सबका देखे एकदम हगास लागी बा हमरे। हगास लागी है? हाँ भैया। हगीज ना पहिरे है का? हगीज ना पहिन भैया, कौनो लड़की थोड़ो होई। हगीज पहिरे भूल गए। हाँ भैया। ई 10,000 रुपयवा जौन सोनवा दइके गवा हा, एके भरपइया न करबा का? भरपइया करब भैया। तब काव करबा, लाव दिया नगद कैश दे रहे, नगद कैश दिया हमार। तोहरे हियाँ काम कइके पटाई दिए भैया। चला फिर मेरे हियाँ काम करे, भैंस चराया, संझा सुबेरे हौदी काटा और पानी पिया। चला ठीक है, यहो करे हम राजी है। ये दे आया। सोना है, माटी आटे। भैया, इसे हमें सेठ लोग दिहिन ही भैया। तो तू पन्नी में तो रखा के लेके चला गया ऐसे तो। पन्नी में हम देखबे ना करत, वैसे माल लेके आन, बस गाँव में सप्लाई करे लागे हम। ये दुकान हमका सारे खाए पूरा पानी चढ़ा गया। भैया, ए, उनका बैग वैग उतारा। हाँ, उतारा इनके बैग वैग। बहुत देर से निहुरे वाली बीमारी है, कहाँ निहुर गया आके? रुका, इनका मोबाइलिया वोबाइलिया पहले निकाले दिया हमें। ले लिया भैया। ई सार नकलिया कैसे बनवत बा, देखा हो। हाँ, जान पड़ता है मारा गवा। नकलबाजी करत बा ऐसा। मारा ना गवा। सही हुआ है, यस हुआ। भैया, छोड़ दे। यस। भैया, आओ, जा, अपना पैसा खा लिया, जा। हाँ, लाओ भैया। नकल करता है यार। भैया, तोहरे सबका देख के हमार ससिए बंद होइ गए। यार, सारे तो पहाड़ यार, थैयो बा, जवन यार सीना बा भाई के। का मारी, डंडा सीधा हो जाए। डंडवा ना, मुगदरवा ला मारा भैया। भैया, भैया, सब लाई ले हा भैया, सब लाई ले हा। अब इहो कुल लाई लिया भैया, अब हम जात है अपने घरे। बाकी जौन तोहरे सबके कर्जा रहे, हम एक महीना में चुकाए देब। पैंटो बुस्टो उतार दिया तो भैया जी अब। ए भैया, देखा आईफोन 16 प्रो मैक्स। एका धई लिया, धई लिया एका। एका सब उतार दिया था ही हम, नवा नवा बूस्टो का आई आता है। कोनो बात नहीं, दोबारा भैया अब ना आया इधर। अब यह गाँव भैया दोबारा ना उबे। भैया, भैया। ये तो हूँ देख ले, हाँ। दोबारा दिखाए ना पड़ा, नहीं काट डाले बग्गी बोटी बोटी तुम्हें। सब जने हियाँ आओ, सब जने आओ, पैसा लिया जाए अपन अपन। हाँ। पैसा लाओ। ये चाचा का आईफोन 16 प्रो मैक्स। हम ले ली फोनवा। पैसा तोरे सब खा लिया भाई। लो भाग। चलो ठीक है भाई, फोनवा तो आइए रहा था। आप सब लोग को वीडियो अच्छी लगी हो तो लाइक और सब्सक्राइब करते रहें।